मोहन भैया, जय राम। जय राम ढकेलू, जय राम। प्रणाम चाचा। साले तोका ही बरे इलाहाबाद पढ़ाई दी, तू यूपीएससी तैयारी करता है, तो ये पैर छुअता हो निजी छो। प्रणाम चाचा। अरे भैया, आजकल लड़के पैर छुअन फरमात हैं, जानता है ना, आजकल लड़के सियान हुई, मारे ना चाहे। अरे चाचा, इनका के बताओ, मॉडर्न युग के जमाना चलता है, लड़का पैर छुई ले, ये बहुत बड़ी बात है, और चाप देहन उल्टा हमका, इनका के बतावे। ठीक है बच्चा, ठीक है, जानता भैया, आजकल जमाना लड़के पैर छुई ले, ये बहुत है। अरे यार ढकेलू, तोका का पता, लड़कियां मनबढ़ होइ जाती, नहीं से अगर दाब न लगावा तो। आज हियां पैर छुअत है, काल छुबे नहीं करी। और ई लखैरा होइ जाई, लौड़ियाई बाजी करी। भैया, तोहरा बतिया सही है, सही है कहा था, लेकिन तू दोनों जने जात कहाँ? या वही नानी इलाहाबाद से, एक बाबू गाँव घूमे का, हमके चलो घुमा के ले आई। सही है भैया, लेकिन ये यूपीएससी भैया क्या कहा? यूपीएससी, उत्तर प्रदेश पुलिस। चला ठीक है भैया, कम से कम तहार लड़किया पढ़ल लिखत तो बाटे। अच्छा ढकेलू, तोहार बेटौना का करता है? का बताई भैया तोका, दिन भर साला लखैरा के नाई घूमत रहा था, 10वीं में दुइ बार फेल होइ गया है, 12वीं में चार बार फेल होइ गया है। अब का बताई भैया, ओका भेज दे घरे को बट्टारत बा। जैसे तू वैसे तोहार बेटवा। मतलब? मतलब जैसे तू लुखाई करे वैसे तोहार बेटवा करता है। देखा भैया, अब ज्यादा होत बात है, बेटवा पढ़ लिख ले, बस ढेर ना बोला। एक समय रहा कि हमरे साथे तू बोकरी चरावत रहा। हाँ चल ठीक है, चल निकल। ठीक है, ठीक है, देख ले बाद में। मोहना बेटवा पढ़ लिहा, मोहना साला हमका धमकी देत बाटे। साला यूपीएससी तैयारी करत बा, बहुत बड़ा तोप होइ गया है ये। साला हमारो बेटवा पास पढ़े लिखे होत, आज हमका इतना धमकी ना मिलत। साला मोहना लड़के बहुत बड़ा तोप होइ गया है। हाँ बाबू, साला मोहना। रात हम बताई थी। अरे बतउबा का भवा? अरे, का भवा तू? आज तू पढ़े लिखे होता, तो साला हमको भला बुरा ना कहता है। कहे से? साला मोहना के लड़का यूपीएससी तैयारी करता है, मोहना साला बहुत बड़ा धमकी देत बा हमका। आज पढ़े लिखे होता, दिन ना देखे के पड़त हमका। चला, तू मार के पहले चला। साले बल से ना, ओकर छल से हरावे का है। कैसे करी फिर बताओ? बा कोनो ओझा ओझा तोरे निगाहे में? हाँ, एक ओझा हमें निगाह में। चल दिखाओ, चल, चल। बाबू, इन्हें नहीं ओझा, अपने गांव सबसे नंबर 1 ओझा हैं। का खासियत बा इनके अंदर? खासियत? खासियत तो पूछबे नहीं करा। संवरकी के लड़किया नहीं होत रहने, ओकर पति बहरे बड़े, पता नहीं कौन जड़ी बूटी देन ना, लड़किया होई लागे। ये बात बाबू उठावा, उठावा। बाबा, ए बाबा। हाँ बच्चा, बतावा का परेशानी बा तोहार? बाबा, इनके लड़किया नहीं होता है। बस अरे पागल, रील नहीं बनवाता है, रियल में बता तोर का परेशानी है। अरे वो गलती से निकला। नहीं, नहीं, बोल ले, बोल ले, बोलत रहे ना, बोल ले। अरे तेरे मुँह से निकल गया। नहीं, बोल ले। अरे बोला, बताओ का भाई दिक्कत चल, है? दोनों जने, चल उठे, चुप रहो। दादा बताओ तोहार का परेशानी? बाबा, हमरे पड़ोसी के लड़का यूपीएससी तैयारी करता है। उ कल मिला रहा बाबा, हमका बड़ा धमकी देता है, बेटवा लखैरा ना घूमत बाटे, हमार बेटवा यूपीएससी तैयारी करता है। बाबा, वो कुछ व्यवस्था करता। बस तू एक आखर कह दे, मार दी मंतर, ओकर जुबान बंद होइ जाए। जुबान ना बंद करे के बाबा, जुबान तो बंद होइ जाए, लेकिन वो हाथ से लिख ले। तो का करी, ओकर मार दी मंतर, लंगड़ा होइ जाए? नहीं बाबा, ओकर लंगड़ा ना करे के, तू दूसर जुगाड़ बतावा। अब चुप रहा तू बुढ़वा, शांत रहा। अब हम बोलब, बाबा से हम बात करब। बाबा, हम कहती कोनो ऐसे जड़ी बूटी देता, जौन खाए ले साथ उनते स्वर्गवास हो जाते। ओका तू जान से मुआवे चाहता है? हाँ, परेशानी इनके लिए बढ़ गई है, निकाल देता वो। चेला, जड़ी बूटी दे। ला, जा ओका खियाई दे है एका, और ओकर पेट पिराई, उ संझा भरे में निपुर जाई। ठीक है? ला। ठीक है, जा। रुक, देखियो घरे हम आवत है। का बच्चा? कहा तई चाचा, हम बहुत दिना बाद आए गाँव के, थी बगिया कई का बड़ा हमार अमरूद अमरूद खाए मन का, देखा थे कहूँ कुछ फल ही नहीं लगा है। ये बच्चे इधर आ, हमरे बगिया में अमरूद फरा रखे, हमरे बाजी हम कहूँ दे। लीन है का चाचा? हाँ, लीन है। अरे देते तो तहार बहुत बड़ा उपकार ही जाता है। ले ले। ठीक है चाचा, अब हम जाते खाते। ठीक है, ठीक है, ठीक है। अबे कहाँ घूमा आवता? अरे बाबू, घरे बगीवा के तो अरमोद अरमोद खाए। अरमोद खाए का होता? अरे बाबू, पेट पिराए लग, अरे बाबू, बहुत पेट पिराए लग, पेट पिराए लग। रुका बेटा, डॉक्टर के बुलावा थे, रुका। हेलो, हाँ डॉक्टर साहब, जल्दी आवा, हमारे बेटा की तबीयत खराब है। इनके का भा भैया? अरे तू डॉक्टर ना, चेक करा का भा है। पेट पिरात अंडा से इनका। भैया यार, तोका हमका 2 घंटा पहले बुलावल चाहिए ना। 10 मिनट भवा, बीमारे भा, तो 2 घंटा के पहले कैसे बुलाए गए? ए, मर चुका है। अब हम जात ही।